तू हंस के बोललू ये जान, दिलवा के धड़कन बढ़ गइल। तू हंस के बोललू ये जान, दिलवा के धड़कन बढ़ गइल। दबाई देब टटुआ सार, मरिन जाबो। का रे दहिजरक पूत कलुआ, त लइ गए पैसवा हमार, त मोटरसाइकिल लइके आवे है, घोड़ा लइ आए दहिजरक पूत। कहो दहिजरक पूत, तुम्हें भगवती माई लूट के लइ जाए। तू गए रहे पैसवा चोराइ के मोटरसाइकिल लेवे। काल कहत रहे दहिजरक पूत, अरे अम्मी नाई चाहे दहिजरक पूत तुहका कलियऊ भतऊ। हम काव समझा रहन, काव निकल गया, तू चोर निकल गया दहिजरक पूत। अरे गुरु, बेइज्जती। हाँ ले गुरु, अघोर बेइज्जती होत है। का रे सारे, तोहरे चेला होए हमार, ये बेइज्जती उज्जती का होत है रे सारे? फैमिली वाले बोलत है तो कौन बेइज्जती है सार? का रे सार लुहटिया, त बोलत काहे नाई है, चुप्पा बैठे है? सब घर भर सीधा भुक्का लेके चढ़ी गया है। मालूम पड़त है गड़िया पे और केहू बैठे ना है, सिर्फ चिरकुट अकेला लइ आएन है बैठे के ना। हाँ? हम ही भर बैठब कि सब केहू बैठे? सीधा भुक्का लइके हमरे ऊपर चढ़ी गया हो। दहिजरक पुतवा, त पूछन काहे नाही तैं कि गाड़ी लइ आवे का है, त कुछ कहे होइत ना। दहिजरक पुत, तू काहे नहीं पूछे? ए बुढ़िया, चुप्पे रहो। काल नाई कहत रहे, हमें गाड़ी लेवे का है, चाहे जहाँ से पैसा दे। का रे दहिजरक पुतवा बनवरिया, देख, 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 काव कहत तोर लइका। दहिजरक पूत, तू यहीं खड़ा हो ताकत हो, तमाशा देखत हो। हमरे बेटवा के एतना नाई हिम्मत भय, तो बुढ़िया और जौन बाय चुप कराए के, देखो कैसन बोलत है दहिजरक पुतवा ई भूतवा। और माई का में ये भैंसिया, हठिया, मटकी, गदरनवा, कुल कुल कहत ही। बुढ़िया, बुढ़िया ना है, कम है बुढ़िया। अपने नाई कहत ही बुढ़िया छहर बदनिया। कहत ही जौन है, हमरे घरा भर के गरियावत ही। अपने के नाई कहत ही। दादो के हमरे गरियावत ही, बप्पा। अरे दहिजरक पुत बनवरिया, कहाँ मर गया है, नाई लौकत है। अब देखो कैसन जौन है, हमार बुराई उनसे कहत ही, उनके बुराई उनसे कहत ही। एकरे पेट में तनिको खाना पचे वाला है नाई। जब तक केहू के गरियाए नाई ले भर हिक्का। का ये चिरकुटवा, काव सुनत हैं? पैसा चोरा के लइ आए है। हमका मालूम होइत ना, त ससुर के नाती हम गयबा नाई किहे होइत। सब केहू हम्मे काहे घूर घूर ताकत है? हम काव किहे बाटी भइया बनवारी? तूहू सार सुखऊ बहुत होशियार बाटे तू। ई बताओ सारे, तोका एतना नाई मालूम रहा ई चिरकुटवा के पास कहाँ एतना पैसा 1.5 लाख आइ जाए? तोका नाई मालूम रहा? बस करा, कहीं से लावा होए त चोरिए से लावा होए। आ हमका गाड़ी लेवे के होए त हम तोका नाई बताए कि गाड़ी लिए के सुखे चला लइ आवा। तू सारे दोगला हवा, दोगला रहि जाबा तू। ई दहिजरक पुतवा सुखवा, एके चाटे के मिल जाए, केहू के नुकसान हो, केहू के कुछ फायदा हो, ओसे मतलब ना, एके चाटे के चाही सुखवा के दहिजरक पूत के। अरे लतियावा गए हैं, लतियावा गए, देखा सुखे चाचा लतियावा गए। भइया सुखे, तोहार रहल या ठीक बाय नाई, या खतरे से खाली नाई बा एको मिनट एको सेकंड। सन्ने निकल लिया सुखे। सब झिनकुआ के बप्पा के लाड़ प्यार होए, यही के नाते चिरकुटवा जौन है चोरियो सीख गए बाटे। तनिको भर चिरकुटवा पे ध्यान देता नाई, दिन भर जौन है पिए के चाही, इनका घोड़ा पे चढ़े के चाही, इनके उनके घरे लक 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 करे के चाही। हे मोहतरमा, अब हमका का बोलती हो? जौन है, हमका जौन है, लइका के गुस्सा हमरे पे का उतारती हो? तू कहाँ रहती हो? तू का नाई खबर रहत है, हमार लइकवा कहाँ घूमत है? हमका तो कहती हो, तू बड़ा का जौन है सीधा साधा बनती हो। तू बड़की सती सावित्री बनती हो। तू दिन भर इनके और के चर्चा में बतियाओ तो तहार पेट पचे नाई। अब आई हो हम्मे जौन उल्टा चोर कुतवाल के डांटे आई हो बोले। अरे मोटकी भतार गाड़ी, ते जौन है अपन सफाई देत है। देखी तो दिन भर इनके उनके घरे लख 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 घूमत है। ये दखिनहा, ये बड़की, ये ललकी, दिन भर करत रहत भतार गाड़ी, तो सब काम छोड़ छाड़ के, तो कैसन कहती ही? तू हर खबर नाई है, सब तोहार चढ़ावल है, सब तोर किया धरा है रे मोटकी भैंसिया। अब हमार तो घर में जियल दुश्वार होइ गए बाटे। हम नाई रहबे, हम जाइत अपने नैहरे। जानू, हमका जे रोके ना, रोके ना क्यों, जानू, हम जाइत है, जाइत है, हम रुकब नाई। अरे गुरु, तू तो बड़ा बढ़िया दिमाग लगाई दियो, घर ही में उल्टा फंसाई दियो। यही के नाम है चिरकुटवा राजा बाबू, जाने? अरे गुरु, मान गया तुहका। हम लोग समझत रहे लल्लू पंजू हमारे गुरु हैं, लेकिन हमारे गुरु तो सबसे बड़ा गुरु है। जब तक जिंदा रहा जाए तब तक तू हमार गुरु रहबो, हमनी तोहार चेला, जाना। अरे गुरु, अब आगे का होई, ई बतावा। अरे ससुर के नाती लोग, भगबा यहाँ से कि जौन बा यहीं तमाशा देखबो? जब पीठी डंडा टूट जाए तब भगबो? का गुरुजी, तुहू बाटे तो कैसे डंडा पड़ जाए? हमार गुरु इतना दिमाग वाला, जेकर डंडा तेहे गिराई देत है। हमार गुरु ऐसन है तो हमनी के कौन टेंशन है? तब गुरु, भाग लिया जाए। ससुर के नाती लोग, सोचे का है हमें, अब भागो। हमार तो दहिजरा पुतवा या घर में जिए दुश्वार होइ गया है। केहू आवत है यहाँ से, ये मोटकी, ये भैंसिया, ये हथिया, केहू यहाँ से आवत है, ये मोटकी, हथिया, भैंसिया, केहू जो हमार नाम सही से लेत होए। आज खाना के इतना अबजस लागत है दहिजरा पुतवा, हम मोटाव का गए दहिजरा पुतवा, जौन हम सब के खाना खाई लेत है हम। काहे बुरा लागत है तुमका? जब भर भर थरिया हुरत रहत हो, तब काहे नहीं तुमका बुरा लागत है कि केहू खाए कि नाहीं खाए? हम बैठ के भर थरिया हुर लेती हूँ, चार दिन के हिस्सा एक के दाएं। अब देखो कैसन मुँह लटकाए, केहू हमके जौन है ऐसा ऐसा बोलत है, आऊँ आऊँ करत है। हमार एक बात सुन ले मोटकी कान खोल के, जाने, जात है तो जाओ, लेकिन कबो लौट के आए जिन। अगर आयो मोटको, तो फिर जान लो तोहर ऊ दशा करब कि जौन है तोहर माई दादा, तोहर कई खानदान के पीढ़ी कबो सोचा नाई रहा, जाने। दीदी तेरा क्या होगा रब जाने, सुना है मेरे जीजा जी जुल्मी है। अरे ये बड़की दीदी, का भई है? कैसन मुँह लटकाए बाटी? कौन बात होई गए हो? या बड़की दीदी, धान काटे चले के रहा बेचन काका यहाँ आए रहन, कह रहन चार आदमी लई ली हो साथे, तो हम कहे चली बड़की जिज्जियो के लई ली। बड़की जिज्जी रहत हैं तो बड़ा टाइम पास हो जात है, बड़ा बोलते बतियाओ टाइम पास हो जात है हमनी के।